मालकिन कहाँ जइहैं, जहाँ जाए के चाही। मालिक हो, ल्या। का करी एका? रुका तो। अरे छंगुआ। बोलो भाई मंगू। एक बात बताओ। का? अहे तू नौकर, हाँ। का इतना तू जमाए रहत है? अरे यार, एका तू जानता नौकर ही, एका हम जानते नौकर ही, और गाँव वाले थोड़ी जानता हम दूसरे घर में नौकरी करी थी, नौकर ही। यही ताई हम जमाए रही, जनक के जान न पावे। चला अच्छा चला, आज लेटो होइयो नहीं, मालिक आज बिगड़बो करी। मालिक तो काम आटे बरबराई क्या, चला। चला। यस मालिक। का बा यस मालिक? आई गए। हाँ, तो यस कहा आई गया? ई बताओ छंगू मंगू, तू दुइ जने कैसे लेट होइ गया आवे में? वो का बताई मालिक, जानता जौने बगीवा से आवत रहे ना, हाँ। कल से बहुत पत्थर मारते हैं बगीवा में सब। मालिक, पत्थर ना मारते हैं। तब? जौने बगीवा से आवत रहे ना, महुआ गिरत हैं। अरे कौनो काम ढंग से बतावा करा। ढंग से बतावत है मालिक, देख ले तोरे सामने मार देन हम कहे। वैसे तो आ काम है मारे वाला, तो मार खाबे करबे। मालिक, तू है ना एक साइड लेत है, हमार साइड कबो ना ले है। कौन साइड ले तो है? जौन आटे नहीं, ये नहीं काम तू चलत है। एक काम करा, फटाफट जाए के पोछा मार दे। ठीक है, जात है। और तू जाए ओका काम कर ले, जौन है साफ सफाई के। अच्छा मालिक, ठीक है मालिक। हाँ। मालिक, पोछवा ना देखाता है, का तो झाड़ू मार दी? अरे झाड़ुए मार दे यार। ठीक है मालिक। मालिक को हमरे अजीब काम दे देंगे, छूटत उटत नहीं ना। मंगुआ का जब देखा बैठे वाला काम देंगे, हमें से पता ना कौन दुश्मनी है। ई का करता है? का बा, तू आग मार देत है पट्ट से, देखत ना, ना झाड़ू लगावत ही। मालिक की शादी है, मालिक देख लिहे, खदेड़ के मरिहे, तोके बता देते हैं। अरे तो मालिक के देखाए यार, कहन की जाए का साफ कइ दे। मालिक एका ना साफ करे कह रहे हैं। हाँ। सीढ़ी उड़ी जौन बाटे यार, एका सब साफ करे गए तो एका साफ करे आया तू। तू रह दे, हम मालिक से बुला के पूछ लेते हैं। मालिक हो, मालिक, मालिक, हाँ। फिर ये हमका मार दे हैं। कितना भी ना मारे हो। मालिक, जौन ई तोरे सदिया के बना है ना फुलवा, हाँ। एका मिटावत रहे। तो दिमाग खराब है का? अरे मालिक, तुम तो देखा कहा कि जाओ का बहार दे, तो ये देखा ना हमका ये बहारे लागे ही। अरे तो यार, सीढ़ी उड़ी के साफ सफाई करे के कह रहे। अच्छा मालिक, फिर वो समझ में हमरे कम आना दिखाया, ये ना ये। बैठे बैठे खात आ दोनों जने, ज्यादा चर्बी होइ गया है। नहीं मालिक, हम तो काम करता ही जौन कहत है, नहीं। मालिक, आजकल मनई खड़ा होके खात हैं, देखा नहीं होता होता हमें। अरे तो दिमाग ना खराब करा बस। ठीक है मालिक, जा अब कह देते ही। जय राम भाई। जय राम, का हो? ठीक है, हम चली घूम गए, बहुत दिन हो गया है। बहुत सही करे, चला आया यार। का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। छंगू। जी मालिक। पानी लाइके द्या। ठीक है मालिक, लावत ही भाई। केकर नौकरी पर रखे हैं? हाँ यार, नौकरी पर रखे ही। चला ठीक है, मलकिन कहाँ गए हैं? मालकिन कहाँ जइहैं, जहाँ जाए के चाही। मालिक हो, ल्या। का करी एका? अरे तू तो पनिया मंगा रहा है। अरे तो भाई जवन रपोटा मारा बना भाई, पानी अंजुरी में लउबिया। कैसा बिना मरबे मालिक, पनियो मंगाया, ऊपर से बिगड़तो वहा। तुम अंजुरी में पानी पिए जात है? तो? तब तब करे है। ए मंगुआ, मंगुआ। ये थोड़ा खिसका है का? हमहू के लागत है। जी मालिक। पानी लाइ दे पिए बिना। अच्छा मालिक। फिर होना एक साइड ले मालिक तू। बाबा साइड उसे तो है, दिमाग ही भा है, एकदम बुद्धि भ्रष्ट है का तो है। ले मालिक। हाँ, पानी पिया, एका कहा थी दिमाग। अरे मालिक, इहिम से तो पनिया हमहू लाए ही। हाँ, तो इहिम से लाया है ना, लेकिन लोटवा तो ना लाया। देखा मालिक, तू झूठ बोलता है, लोटक ना कह रहे हैं हमका कि लोटा से पानी लेके आया। अरे झूठ नहीं बोलता है, तोरे दिमाग कम है बस। का मालिक, हमरे दिमाग के नहीं ने? हाँ, और एक काम करा। हाँ। वो पानी बरसा है, जौन आ सब मेड़ी बह गया है। हाँ। और तू जा मेड़ी बांध है। हाँ मालिक। और तू जौन बरहा होए, ओका बराबर कइ दे है। ठीक है मालिक, तनिक मोबाइल चार्ज ना बा, 2% हो जाए, लगा ली जाते हैं। हाँ, कैला जल्दी जा। इहुआँ मोबाइलिया का करे खेतवा में? अरे जौन करे करे यार। तब का दिमाग कम हो जाता है मोबाइलिया तू देख के। पानी पिया बस। इतना पैसा लगाए, हमार मोबाइल लागत है खराब हो गया बा। अरे छंगू, जाए काम करते हैं या फोन चलावत है। का बताई मालिक, हमरे ऊपर बहुत विपत आ गया है। कौन विपत आया है? मालिक, इतने महंगे के मोबाइल लेहे। हाँ। अब ई 100 से ज्यादा होती नाहीं ना चार्जिंग। अरे यार, दिमाग खराब है। कौन कंपनी आ जौन 100 से ज्यादा चार्ज करत? मालिक, ओप्पो का आटे, पता ना काहे चार्ज ना होता है। 4000 रुपये लगा के लेबो भाई, होती नहीं। हाँ, तो एसी ज्यादा ना चार्ज हो। अब हियाँ से निकल ले, जाए खेते फटाक से। उ मालिक, जब मोबाइल ले गए रहे, कहेन एमा जौन 5000 mAh power की बैटरी आटे। अरे, तो बैटरी है ना यार। हाँ, तो काहे चार्ज ना होती है? हाँ, तो 5000 ना होए, 100% में 5000 mAh होइ जाए। अच्छा मालिक, इस तरह हमका ना बता रहे हैं पर वो। हाँ, तो हियाँ से निकल ले, वो मंगुआ पहुँच गया है। बस मालिक, हमहू जाते तुरंत है। का भाई मंगू? आइए मुँह बना के। मुँह बना के ना क्या ही, गोड़े से आए। इतना देर से हम करते, अभी आया नहीं। का करत रहे हुआँ? कुछ ना यार, मोबाइल ये चार्ज करत रहे, जानता है। मालिक बिगड़े ना? मालिक हमका नहीं बिगड़े नहीं, ऊपर से जानता मिठाई देहन खाई क्या। ए, मिठाई ये तामू न बाबा, मिठाई दे दिए मालिक तोका। मिठाई इस मुँह ने ना बा, तोसित नीके है मामू, जानता है। चला देखी भाई, मालिक से पूछत ही, तोका जौन दीना दुई आँखी करता है। मालिक से पूछे ना, वो दरअसल मालिक तोका ना मयातेन, मयातेन हमहिन का। मालिक के सब काम हम करी थी, तोका मयातेन। अउ का, उ तोका देख के गुस्साइ जातेन, उहे गुस्सा हमरे ऊपर उतार देतेन। चला, आज मालिक से हम कहब, जौन तोका खवावत है, वैसे काम करवावत है। हाँ, तू आप काम कर। करा है क्या जल्दी? करता ही। अरे यार, पर हम फरुआ ना लइके आई। फरुआ ना लइके आए, तो मुँहे देखा बटोरा। मुँहे कैसे बटोरब? हाथे से करब हम। हाँ, फिर करा ना। ठीक। मालिक हमरे कह रहे नहीं, जौन बरहवा कैसे मुनी यार। रुका तो। अब केथा बिना मार देहा तू? हम इतने मेहनत से बनवत, तू काहे का बेकार करता है तू? हाँ, तो मालिके त कह रहे ने कि जौन आटे, उ जौन बरहा बनत जाए, ओका मुनत जाया। तो ये कहती कह रहे मुँह देख के यार, तू यार, का बताए यार? एक कहती कहाँ मटिया रही, उहे मटिया हमका देखात रहे, तो ही तहे मुनत चला आवत रही ही। मुनत चला, तो का करंट मारी। महाराज जी ने हमेशा जब देखा मरते रहत है। क्या मारा? का बात है? होश में हो जाए, बता देते, हमका आप पे काम कराई दे। यार, तोका यार बराबर ही क्या मुँह देख रहे, इतनी मेहनत से बांधे आई तो। हाँ, तो हमका करे दे, चाहे मुनत हो, चाहे जो हो। कहा तो है, कहीं नाही करे क्या है, एक अधिक करे क्या माटी। अब हम जा मालिक का बोला के लाओ ना, हो जावे ठौरुक तू। जा तू बोला के आवा। वाह, मालिक खुदे आवत, हाँ, आवे दे, तोहका बताई थी हम। आवे दे, बताई थी, जो उनका मारत है तू। हमेशा तोहार दिमाग खराब रहत है। मालिक देखा था, एक मेड़ी बनाए पूरा मुन देन। के मुनी से? या है, ऊपर से मरता हूँ हमका। कबे छंगुआ? मालिक तुहन तो कह रहा कि जौन बरहवा होए ओका मुनत चला जाए, माटी ना देखान, हम कहिए माटी देखान हिस मुन दे। अरे तो बरहवा ये कैती से मुँह नहीं के रहन है। तो ए कहती मालिक मटिए ना रही। तो आज दिमाग खराब है, तोहका नौकरी से हियाँ से हमका लाद निकारे के पड़े। निकारे ना मालिक, काम हम सही करी थी। तै काहे गाले फाँद रखे है? मालिक देखा इतना जोर मारे, देखा काने खून तो ना गिरता है। करे एकदम पागल घंटी नहीं है का तै? ओ नाहीं मालिक, पागल घंटी नाहीं ना, दरअसल जानता मालिक, हम गलती करित ना, हमसे होइ जात पता ना कैसे। काम करे तू हमरे घरे बोरिया बिस्तरा बान्हि ले आप है। काहे के मालिक? इस तरह लेबर का हमका जरूरत नहीं बा। मालिक फिर ही मंगुओ के निकारा। हाँ, अगर हम जाब तो इहू के लग जाब। मालिक हम तो यार पूरा काम करी थी। काम तू पूरा कर तो कैसे ओका निकाली? नहीं माँ, हमहू न जाब फिर। मालिक इनका तू मिठाई दे, हमका ना दे, हमका कहत रहने। कवन मिठाई इनका देब हम, मिठाई इस मुँह लेहे बाटी। मालिक नहीं कहत रहन मिठाई दी ना मालिक। तू हम झूठ बोलत रहे बे। ए, कह के दांत दिखाए अरे के। तो दांत ना फाड़ा, दुई के दुइनो जने निकला, आप बोरिया बिस्तरा बांध के निकला, दूसरा लेबर हमारे यहाँ भर्ती हो गया है। का मालिक? हाँ। तो जाते मुँह निखार उठे। कबे मालिक इतना उ 4G भी फास्ट चलता है बे। तब तोरे जाति होता है। हम तो निकरे ना तब एक नौकर भर्ती कैले हैं। तब तोरे जाति होती है। हाँ, तो एका मुन देते नहीं, ओकर सुपास मिल जाई। अब चला। तो भैया रे नमस्ते, आप सबके चैनल पे स्वागत है। तो भैया मालिक और नौकर वाला आप सबको वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक करिए, शेयर करिए और कमेंट में ज़रूर बताइए जौन कुछ भी गलती भय होए। ताकि हम सब ऊपर सुधार कर सकी। और जे भैया चैनल कर दिए, बता दे। हाँ, बताए। और जे भैया नए होइहैं चैनल पे, तो चैनल के सब्सक्राइब कर लेइहैं और ऐसे प्यार दुलार बनाए रहिहैं। आप सबके आशीर्वाद की ज़रूरत यह है। तो भैया रे बस धन्यवाद, आप सबको मिले अगले वीडियो में, तब तक के बाय।